सजना मिला मोहे पतला, मैं का करूं, ऊ है दुबलऊ में दुबला, मैं का करूं। ललका जिज्जी, अरे सुन, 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 सुन और सुन। तो सुन मोटकी हमहू से, अरे दुलहिन मिलल मोर भारी, भगवान कसम, कैसे खर्चा संभारी, भगवान कसम। हो देखो, जान परे केतना हमार खर्चा ये संभारत है, एक साड़ी मरदम रहित है। लियो, लियो, सुनो और, जब वह खड़ा होता है आके अटरिया, जब वह खड़ा होता है आके अटरिया, जैसे तकली में सुतला, मैं का करूं। साजन मिले मोहे पतला, मैं का करूं, ऊ तो है दुबलऊ में दुबला, मैं का करूं। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी कहली बड़े जने हमा मनबा मुहाबा नाहीं करता हूँ, कहाँ देखो गाय गाय सुनावत है आज। अरे तो आज तो पोलवा मिलत है। हाँ ललका जिज्जी। अच्छा चलो हरिया मुहा करो और सुनाई दे। सही कहियो। अरे रुकी रुकी औ झुकी झुकी डुअलई डुअलई, रुकी रुकी झुकी झुकी डुअलई डुअलई, जैसे चलई रेल गाड़ी, भगवान कसम, दुलहिन मिलल मोर भारी, भगवान कसम, कैसे खर्चा संभारी, भगवान कसम। अच्छा, हो देखो, हमार रेलगाड़ी के डब्बा बनाए दीन। इतना सुंदर हमार गढ़ानी है। रुको, रुको, यस ठिकाबो तू। खेत में जाई के करत है किसानी, खेत में जाई के करत है किसानी, जैसे पानी में बगुला, मैं का करूं, दुल्हा मिले मोया पतला, मैं का करूं, ये तो है दुबलिया में दुबला, हम का करूं। आ का मोटकी, का करूं, का करूं करे है? नाही कहूं, तू हमार बेइज्जती करो, हम तोहार बड़ाई करी कह। अच्छा, आप लोग बताओ कि आप लोग के वरिया एको टोक ताक के कहन है कुछ? ये तो कई दाई ताक ताक गाई हमरे ऊपर। तो लियो, सही सही सच्चाई बताई थे, सुनो मोटका खाल। कबहूँ बढ़निया औ कबहूँ बेलना से, कबहूँ बढ़निया औ कबहूँ बेलना से, हमार करई सेवादारी, भगवान कसम, दुलहिन मिलल मोर भारी, भगवान कसम, कैसे खर्चा संभारी, भगवान कसम। क्या ललका जिज्जी है? का हो? सुनाई नाई देबू तू? अरे जिज्जी, बढ़िया जने कहा था, कबहूँ बेलन से, कब्बो बढ़नी से करई सेवादारी, मानो जिज्जी मरबो करई नहीं। अरे दादा, कुचरी बढ़नी लइके, बेलना लइके। अब पूरा पोलवा सुनाई देबू तब ना। हाँ, सुनो जिज्जी, हमहू सुनी। का भाई मोटकी, पसीना छूटी के जब जवाब दिहन? काहे पसीना छूटी हो? हेलो सुनो, गाना बनावई में हऊ बड़ा आगे, गाना बनावई में हऊ बड़ा आगे, खाना खायम निठल्ला, मैं का करऊं, यही लिए बाटे बड़ा दुबला, मैं का करऊं, साजन मिले मोहे पतला, मैं का करऊं, ये तो दुबरऊ में दुबरा, मैं का करऊं। मोटकी से नाई जीत मिली लागत है। हाँ। अरे ढेर ना खुश हो मोटका, हले सुनो। जोर जोर गावैली जैसे कोयलिया, जोर जोर गावैली जैसे कोयलिया, अरे घूरै जैसे बिलारी, भगवान कसम, लागै जैसे मरका बैला का महतारी, भगवान कसम। लागत है मोटकी का पारा हाई भा है। मियावा मिठाई तोहरे मनही न भावई, मियावा मिठाई तोहरे मनही न भावई, मांगौ पूड़ी सोहारी, हम का करी, दुलहिन मिलल मोर भारी, हम का करी, कैसे खर्चा संभारी, हम का करी। अरे ललका कहिया रे, दखिनहा कहिया रे, ललका कहिया रे, दखिनहा कहिया रे, हिया रे चुंगली करे करती, हम का करी, दुलहिन मिलल मोर भारी, हम का करी, कैसे खर्चा तो चुप रहो अब, बहुत होई के बड़ा गवैया हो तू। ये बाऊ, जवन बिगड़ गया मोटकी, अपना गावत रही तब नाही। का यार, जब तू रिसियाइ लियो, गुस्साइ लियो, तो और सुंदर लागे लागे लियो। ए लाले लाले होठवा से करे ऐसा मुस्कान, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे। अच्छा हटाओ, हथवा होठवा के लगा से तो केहू देख ली तो का कही? खुश होइ गई यार। ऐसा गनवा गाइ दियो भला, कान का मुस्कान मुस्कान वाला, छुले छुले। अरे दादा, देखियो ललका जीजी प्यार। तौनिया पर कहनी बड़े जने हमें प्यारे नाहीं करता। कहे दे रे दखिनहिया, अब आज के तारीख से जीजी के ऊपर तनिको विश्वास नाहीं करा जाए। बड़े जने इतना महान, ओठवा छुई के देखे नाहीं है, गाइन है। सुनत हो? अरे सुन, सुन, हे दखिनहिया, हे, ओहर मुँह कर कुछ जीजी कहबे है रे। हाँ, काउ सुनी? बगलिए लेटा है, आज तो सुनही के परी, सुनाओ। अरे भला भाई, ये कहबे रहन कि कहत रहे अभिन के कि कैसा खर्चा संभारी भगवान कसम, तो हमार खर्चा नाई संभारे क तुहर। तोहरे दतुला बहिनी जाबे ही अपने ससुरिया, बिहान उनके मरद आवत है आने, तो मने वन्हे को साड़ी लुगा देबो कि नाई देबो? अरे मने अब सड़िए नाई देबे, साल भर से यहीं रही, नाक कटाइब का? देखिया, हमरे दाई कहत रहे कैसे खर्चा संभारी, अब बहिन के दाई देखो। सुनो, हम तो यह कही था ना भला भाई कि हम यहर वहर नाते बाते में बियाहे गौने में जात रहनी, तो तीन चार साड़ी पा है, उहे कहो दतुला बहिनी के दई दी। लेवे देवे वाला जनता हो कौन मेर रहत है, उहे कुल मेर सब दिहे है, अस्ता सस्ता। और हमें कहती, उहे चारों सड़िया के संती एक साड़ी तनिक 2-3 हजार मान दिहो तो। कब्बो कहूँ मौके से महंगा पहिन के जाए परत है, तो उतने हाली नाई रहत हमरे। ठू दुई ठू महंगा चाही। हे ललका जीजी, बड़की जीजी तो बड़ी खिलाड़ी निकरी। आपन पौनी परजा के हर वार का साड़ी पावल देवे जाती, जौन हर वार नेवता ही जात रही, पावत रही सस्ता का। हाँ, तो हमरे लोग बौरही ना बनो, हमरे लोग आपन वह जौने हर वार नाते बाते में पा है सस्ता हवा, वह हमरे लोग दे दिया जाए दतुला बहिनी का। बताओ ले ललका जीजी, मने बड़की जीजी क होशियारी देखो दादा, वह तीन चार सड़िया हर वार का पावल दे दी है, तो वकर संती 3-4 हजार में बढ़िया साड़ी एक ठो मांगत ही बड़े जने से। तो वैसे हमरे लोग अपने मर्द से कहा जाई का करे खाए? हाँ, तो आज सूतत का रात में हमहू कहब अपने दुल्हा से। महू तो। सुनो मोटका, तनिक होशियारी में कम रहो। मने साल भर यहीं रह के जाती बा बहिन हमार ससुरिया अपने, और साल भर का मतलब जानत ही, 8-10 साड़ी कम से कम बढ़िया बढ़िया वका दिए के चाही। अब अकेले ना आई दियब, तीनों चारों जने घर के मिल के दियब, जैसे दखिनहा क दुल्हा, ललका क दुल्हा, हम भयन, सुखिया भए, ऐसे। और नरदहवा चिरकहवा तो आफत के मारा है, उन्हन से तो कहबे नहीं करब, उन्हन तो अपने मेहरारून से अघात हैं। सुनियो ललका जीजी, सुनाई देबू तब ना, पूरी बतिया सुनाई दियो, कौन कौन होशियारी लगाई जात है, तो वैसे वैसे हमरे लोग करा जाई। अब की बार मुँह नाई करबे, ही वर्षे सुनब। तो ई केतना साड़ी दे डरबो दादा, सबै जने मिलकर? हमार सड़िया जोने हर हर पाई, तो हम ही दे डारी अपने लगा से। हे, ऐसन करेव ना हो कि ललकी के दुल्हा, दखिनहिया के दुल्हा, हैं? और सुखे उखे भैया चार मुँह से कनो कनो दुल्हा, सबै मिलके दिया जौन मन कहे तौन, हैं? तू खाली कनवा में डार दियो कि तोहर लोग अपन अपन खरीद लाओ। और हम का करब? हम अपन वाला है औनी पौनी जौन पाए बाटी हर बार मिलाई देबो ही। ललकी दखिनहिया खनहिया से कह देबे, ये मनहु ला रहे अपने तरफ से। का करे बा, कह देबे दादा, उनके वैसे इतना गुस्सा है और खरीदे वरीदे ढंगे ना है, जौन मेर लाए पाए लाए। यह देखा ललका जीजी, देखियो। का करे का, जौन जौन सुनो ऐसा हमरे लोग करा जाए। करिया मोटकी, तो यह बतिया ललकी दखिनहिया से और कुलिन से नाय कहबा आवत है कि जौन हर हर बियाह में पावा गए, चलो उठा के दे दिया जाए। हमसे का कहत है? कम से कम उन्हनो खर्चा से बच जइहें, लई जा दतुली पहिने साल भर हुमुक कमा। आ जाओ भला भाई, एहनाते नाई कहत रहन कि जौन उखमा जे हर हर से पाए वका कैसो हटाई तब एक ठो महंग पाई जाइत। देख लियो ललका जीजी, बड़े जने इतना अंतर कपटी ना आई हैं। अब और का जतना जीजी उड़ाए रहत ही। सुनो, आपन साड़ी नंदी का दई के वरवावा चाहत हियो, और ओकरे बदले में हमसे महंग लेवा चाहत हियो, तो तू दई दियो, हम तुहें एक ठो महंग दई दियब। काहे से हसाइत हमरो खर्चा बहुत है, रुपया पैसा भी बाय नाई, वही कुल से काम चलाई लियो। अब की जब आई तो हो का महंग साड़ी दे देब अपने तरफ से, और का हो। आ दादा, फिर तू अपने बहिन का आने के नाव लिया था, अब साल भर चुपाई मारे रहो। हाँ, आ ललका जीजी, बड़े जने तो मान गए हो, तो जब बड़े जने माने तो हम ना वैसे करा जाई, जैसे हमरे लोग के मर्द से कहिन कि अपने अपने तरफ से सब साड़ी ले आओ दिया खाए, तैसे हमरे लोग अपने मर्द का सिखाई दिया जाई है बतिया। तब का ललका जीजी, बाद में हमरे लोग एक ठो महंग लाई है। और जीजी से कहि दिया जाई कि यह लाइन है रंग वंग लाओ, ढंग नाई है, मर्दन के कतना ढंग रही। इन्हीं बतिया दोहरिया दिया जाई हमरे लोग। हाँ, हाँ। हे, सुनत हो? अब तू हम अठंगे खो अठंगो। हम जाई देखी ललकी दखिनहिया कहाँ ही हो, हैं? जाई वन्हन कहिए कही लगे कहि दी कि वह तो बहिनी अपने तरफ से तीन चार साड़ी लइबे हैं। और यहाँ रंग रुंग लाओ कतना वनके नाई ढंग बा, जवन लई हैं तवन ठीक है। और ई नाई बताई कि ओकर संतिया ठुआ हम्मा महंग दी है। हाँ, हाँ, तो जाओ अपन बतुआओ, गढ़ाओ मत हो, हमार पीछा छोड़ो, तनी कोठंगाई दियो। गठी गा हमार। भागी चला ललका जीजी, नहीं तो बड़ा ताकि दिया। अरे लड़का हमार पकड़ता भागी वालियन से। हाँ, चलो।